दोनों जनवा, जल्दी जल्दी सब चीज बनाई लई। अरे पतोहिया। हाँ सासू अम्मा, बोला। अरे बोलाए लेती छोटकी मझली, उनका सब जने सथवे बनाए लेती। आए अकेले जुटी है। अरे सासू अम्मा, हमरे तो खुशी का ठिकाने नहीं ना सबेरवे। हम समझा पूरी रात सोए नहीं पान मारे खुशी के। हम सोचते रहन कि आवत होई हमरे सजन ट्रेन से। अब का है ना, छोटका मझिला ओरी गई है गोबर ओबर पाथे। हम कहा उ पंचन कहिया अपन बहरवा काम ज्यादा जौन है कि पूरा आए थे तो कर लिए, हम अपन रसोइया में यहाँ जौन आइटम साइटम बनावे के है, हम सब बनाए डरबे, जौन जौन हमरे मन से अधिक खात ही। चलो अच्छा ठीक है, का का बनाई डारे? हे सासू अम्मा, ई देखा, समोसा बनाई डारेन, खीर बनाई डारेन, फरा बनाई डारेन, आ थोड़ा जौन है कि एक कैती अब दाल चढ़ाएन, चाउर चढ़ाएन, थोड़ा चाह वाह चढ़ाए देन, उते होइहैं अब। आ जौन है कि माठा के फुलाए बरा जौन है भीतरे धरे हैं एक गगरी में यहाँ। अरे वाह पतोहिया, कतना सब कुछ बनाए डारे आए। अउ का सासू अम्मा, तने दिन बाद हमरे सजनू आवत होइहैं तो बनावे के हइये है, माँ परेशान रहे ना। हे पतोहिया, तोहिका पता हमरे रात भर नींद नहीं आई रे। जब से रात से सुनेन है कि हमार बनवारी बेटवा आवत है, मारी हमरे खुशी ठिकाने नहीं ना। लेकिन का करी, रात तो कटइन करही, बस अउते होई, बस रस्तवा अगोरित है। चटक चुनरी लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा, ना लाया हरवा ना लाया बिंदिया, ना लावा हरवा ना लाया बिंदिया, खाली टिकावा लइके का करबै राजा, खाली टिकावा लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा। अरे बड़काई जीजी, बन गवा कि नहीं तुम्हार आइटम साइटम? सबेरन से जुटी 4 बजे रात से। ए छोटकी मंझली, आइटम साइटम सब तैयार है हमार। आ मंझली फोन करके मंझला से पूछती कहाँ पहुँचे सब जनी। बस स्टेशन पर से उतर के बस आइन रहे, अबहिन यही लग गए हमसे बात भई, जब गोबर पाथी त रहन तब। छोटकऊ न आवत है? ए सासू अम्मा, हमरे कलुआ के बाप का छुट्टी नहीं मिली, खाली मंझिलऊ आए नहीं, बड़कऊ आए नहीं। चलो अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, बाद में आई जाई है। अच्छा ए भैया, तुम हियाँ रुको, हम सबका बोलाए के लाइत है। काहे से कि अब नईकी भौजी आई हैं, तो ऐसे थोड़े जाए सकती, इनके आरती वारती, अब स्वागत वागत तो करवाइन दई कम से कम। अब पहली बार घर में गृह प्रवेश कर रही तब। हाँ मंझिलौना, वो तो ठीक है, लेकिन पता नहीं हमारी मोटकी समझ पावे कि ना समझ पावे। आखिर हम ई सब जानबूझ के थोड़ी करा है, तोहिका पूरी कथा बतायन है, हैं? सब कुछ बतावा गवा है, जानबूझ के हम शादी नहीं करा है। ई सब जौन भवा है, जौन ई सब एक इत्तेफाक रहा है। अब का करी, कसक समझाई, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। अरे ए भैया, वो सब बाद में देखा जाई, ठीक है? कैसे समझाओगे, क्या मतलब? मैं तुम्हारी बीवी हूँ, बोल देना कि हाँ, हम दोनों ने शादी कर लिया है, ठीक है? अब इसमें ना मेरी गलती है, ना तुम्हारी गलती है। जब तुम्हारी याददाश्त चली गई थी, तुम्हें कुछ पता ही नहीं था, तो हम दोनों से प्यार हुआ, शादी हो गई। क्या तुम्हें पता था कि मैं ऑलरेडी शादीशुदा हूँ? अरे यार रानी, तुम थोड़ा ना बोलो कुछ, जौन कहा है कोई हम कह के समझाए दिया भाई, ठीक है? तुम नहीं जानते हो, यहाँ गाँव आए, यहाँ फालतू में यहाँ सब ड्रामा मजे लिए चले यहाँ पूरे गाँव वाले। क्यों नहीं बोल सकती हूँ? मेरा पूरा अधिकार है बोलने का, मैं तुम्हारी बीवी हूँ। एक तो ई कपड़ा अपड़ा पहिन के चली आई, का जानी कसक आधा टांग दिखाए रही। अबहिन हमारी अम्मा देखी तब अबहिन का सोची, कही तरह की साड़ी वाड़ी पहिन लियो, अच्छे से चलो गाँव आई। देखो अजय, तुम मेरे को ना फोर्स नहीं कर सकते हो। मेरा जो मन करेगा वही मैं पहनूंगी। बचपन से लेकर आज तक मैं यही पहनती आई हूँ, ऐसे ही ड्रेस है, तो मैं साड़ी कैसे पहन लूँ? अच्छा अच्छा ठीक है भौजी, रहे दिया, लड़ाई वड़ाई करे कौनो जरूरत नहीं भैया, अब तो जौन होइगा तौन होइन गवा, हम देखी जाए, बोलाए के लाई जाए। जा मंझिलौना बोलाए के ला। ओफो, पता नहीं मैं कैसे एडजस्ट कर पाऊंगी ऐसे घरों में। शौक तो लगी रही, इसीलिए कही तरह कि तुम हुएँ रहा, जौन है कि हम अब थोड़े दिन बाद ही गाँव से लौट आउबे, लेकिन नहीं, मैं भी चलूंगी साथ में। आई हो तो एडजस्ट तो करना ही पड़ेगा। हम तो पहले ही बता दीना रहे कि शहर जैसे सुविधा गाँव में नहीं ना। कब हो रे? ए भैया, आए रहे सब जने। वाह, ये अंग्रेजिन तो बड़ी मस्त है। यही काय जाना बड़काऊ के साथ बियाह होई गवा। हे छोटकी, चुपाई रहू, अबे खुदे बड़काऊ अपने मुँह से बतइहैं, यही के साथ ही है बियाह भवा हवई। अच्छा, अच्छा, मझलाई जीजी, बस तमाशा देख, तमाशा। वैसे कुछ कहा है तो बड़ी मस्त मटकस तो नीकिन है। पाए लागी अम्मा। हाँ बेटवा, खुश रहा, बने रहा, नीके रहा। ए जी, अपनी मैडम का जहाँ काम वाम करत उनका साथे लाए का घुमावे? हे भगवान, यही सवाल का जवाब दिया बहुत कठिन है भैया का। लागत मैडमो का यहाँ साथे ले आवा बनवरीवा। देखिए, मैं कोई मैडम वैडम नहीं हूँ, मैं एक डॉक्टर हूँ। और मैं बनवारी जी की पत्नी हूँ। ई का कहत बेटवा, ई बिटिया का कहत है? हाँ अम्मा, ई हमारी पत्नी आही। हे सासू अम्मा, ई हम सब सुने से पहिले मरि काहे नहीं गयन? हे सासू अम्मा, ई का होइगा हमारी जिंदगी के साथे खिलवाड़? ए सासू अम्मा, हम का करी अब? का रे बनवरिवा, हैं? इही खातिन तो गया रहे कमाई, यही सब करे गए रहे। अरे अम्मा, अब पूरी बात हमारी सुनो पहिले। हे मोटकऊ, तुम भी पूरी बात सुन लियो। अब का सुने का बाकी रहि गा? अरे दादा रे दादा, हमार तो जिंदगी बर्बाद होइ गए, हम लुट गए, बर्बाद होइ गए ना। सासू अम्मा, अब कइके सहारे जीबे? हमारी एक ठे बिटिया है, अभी याव नहीं सोचिन कि एक बिटिया है, दूसर बियाह करके चले आए, हमारी सवत लइके चले आए। सासू अम्मा हो। बढ़िया मजा आ रही ड्रामा में। आधी टांग खोले है, आय, पहिरे है फ्रॉक फ्रॉक, आय, ई है तमीज है, आय, बियाह करके लावा ई हरामखोर कहियाँ कि जौने कपड़ा पहिरे के तमीज नहीं, कि गाँव में ये कभी के कपड़ा पहिर के चले जात ही। ए सासू मॉम जी, थोड़ा ना तमीज से बात कीजिए, ठीक है? हमारे यहाँ ऐसे ही पहनते हैं, हमारे यहाँ ये 5 फीट का ये कपड़ा नहीं लपेट लेते हैं, ठीक है? वाह वाह, का डायलॉग है। अरे अम्मा, हमार बात तो सुनो। का बात सुनी रे? हैं? का बात सुनी तोरी? मुंगरी ले, मुंगरी ले, छोटकी मंझली, तो इका हम बताई। इका, ई लगे निकारी के घर से, इका तोर हिम्मत कैसे पड़ गई दूसर बियाह करे का? हैं? हमरे मोटकी पतोहिया का जिंदगी बर्बाद करे है। निकर, निकर ई घर से। अम्मा, हम समझाए बुझाए के लान, पहिले पूरी कहानी तो सुन लियो। ऐसे निखारे देतू, इमा भैया के कौनो गलती नहीं ना। गलती नहीं ना? तो का कहा तरे पगलाए गए? हैं? दूसर बियाह करके तोर भैया लइके चला आवा है, हैं? सबसे बड़ा ई घर में, इका सबसे अच्छा मानित रहन, यहाँ सबसे नालायक निकरा, सबसे गलत काम करिस ई। अरे ना भैया के बात कहू सुने के कोशिश करे ना हमारी, पहिले सुन तो लिए एक बार सब जने। अब का सुन लिए मंझिलऊ, अब जब गलती करी नहीं है बड़का बियाह करके लाए हैं, तो इमा सुने सुनावे का रहि गवा है? आऊ का पिंकी के बाप तो हूँ, जौने लीपा पोती करत है। अब जौन इंसान एक बार गलती कर दीस तो कर दीस ही। अब का कहे बड़काऊ, सफाई दिए कौनो जरूरत ही? हमारी जेठानी के जिंदगी बर्बाद कर दीहिनी। तुम दुई जनी ना अपन अपन मुंह बंद करे रहा, ठीक है? सब कुछ तुमका बताए रहन पहले से, तब बहिन कानूने गढ़ी रही, बहिन मार बना उठाए के बहिन मोंगरी। ए अम्मा, सुन लियो पूरी पहले कथा, का भवा भैया के साथे, काहे फोन 6 महीना से भैया नहीं करिन। हियाँ से गए भैया बैग लइके, तो इनका कुछ गुंडे घेर वेर लिहिन हुए, जब दिल्ली में उतारिया तो मारिन है, इनका याददाश्त चली गई रहा। फिर ई जौन नईकी भौजी हैं, इनके साथे ई डॉक्टर हैं, इन्हें उठाए के लइके गई हैं, अपने घर में रखिन है, इनका इलाज पानी कराइन। इलाज पानी करिन खुद, तो इनके याददाश्त वापस, जब हम मिलेन है पार्क में यहाँ, तब आई वापस। इनका तो खुदे नहीं पता रहा हम का कर रहे हैं, का नहीं। और इनका तो ना कहू बारे में पता है, ना तो ये पता है कि हमारा घर परिवार है कि नहीं। अब बस ये मैडम से अपन साथे रहत रहे, प्यार भवा, अपन शादी वादी कर लिहिन। इनका का पता कि हम खुदे शादीशुदा हन। ई सब पूरी कहानी है। इमा भैया के कौनो गलती नहीं है, ठीक है? भगावे से पहले, घर से निकाले से पहले एक बार सोच लियो। हाँ अम्मा, मंझिलौना जौन कहिस एकदम सही कहिस। इमा हम जानबूझ के, हमारी कौनो गलती नहीं भाई, हम जानबूझ के थोड़े ही बीत करा है, हमका का पता रही। अब याददाश्त जब चली गए तो कुछ नहीं हमका पता रही। हे सासू अम्मा, रह दियो, अब घर से भगई हो, जब इनके गलती नहीं रही तो का करी हो घर से निखार के। हाँ पतोहिया, बात तो सही कहा था, अब इनके कौनो गलती नहीं जब, तो फिर चलो अंदर है, भीतरे चलो। हाँ, जब भाई गलती नहीं तो अब भाई दीदी मेहरिया रही है हमारी बड़काऊ, क्या उनका? तुम पंचे ना अपन अपन मुंह बंद करे रहा थोड़ी देर। अरे बढ़िया है, एक जनी एक पाँव दबाई है, एक जनी एक पाँव दबाई है। ए जी, हम नहीं जानेन कि ई सब भवा तोहरे साथे, लेकिन अब कही की कहती रही हो, कही के साथे रही हो। अब हम का बताई, अब इमा इनका नाम रानी है, ना तो रानी की गलती, ना तुम्हारी गलती, ना हमारी गलती। अब हमका तो दुई जन के बराबर दर्जा दिए के पड़ी ना। हे भगवान, हमारी का किस्मत लिख दी हो। सासू अम्मा, जौन मन हुए तुम तौन करो, अब हमसे नहीं बर्दाश्त होत, भले इनके गलती नहीं तो का भा, आई तो हमारे सौतीन, आई हमार जगह लिए, हम जाए जाए भीतरे। चला बाबा बेटवा फिर भीतरे, और का बताई, जब तुम्हार पर कौनो गलती नहीं तो रहा भाई, लेकिन इनका कह दिया रानी कहीं ज्यादा दिन हियाँ नहीं रुक सकती, अपन थोड़े दिन रखा, अपन जहाँ इनका अपन घर द्वार हुए लेके जाओ, हुए अपन जौन छाड़ आओ जाए। ऐसे कैसे छाड़ी आवे सासू अम्मा? अब बियाह करिन है तो साथे रहे के उन्हों कहा का है, अब जाबो करिहैं तो फिर बड़काऊ जइहैं साथे रहे। वो तो सही है, आप लोग तो बिल्कुल सही कह रहे। और जब मेरी शादी हुई, मेरी क्या गलती है इसमें, हाँ? जहाँ बनवारी जी रहेंगे, वहाँ मैं रहूंगी, चाहे मुझे गांव में रहना पड़े और चाहे मुझे अपने दिल्ली में रहना पड़े। तुम दुई जनी ना ज्यादा थोड़ा कम बोला करो, मजा लीन करो, ठीक है? अरे हमरी जेठानी आई नहीं कि, आओ, आओ भीतर, तुमका ना स्पेशल रूम दिखाई देई चले, कमरा। अरे बड़काऊ, जातू नहीं तुम, अब हम अपनी नईकी जेठानी के स्पेशल रूम दिखाई देई। लगता है इस घर में आप ही लोग इतने अच्छे हो, इतने दिमागदार हो। अरे सही कहे, एकदम बढ़िया कहे नईकी जेठानी, हमरे पंचन के अलावा हियाँ के अच्छा है। चलिए, मैं बहुत थक गई हूँ। हाँ हाँ नईकी जेठानी, चलो। बड़कई जीजी, मतलब तुम्हारी सौतिनी बहुत अच्छा अच्छा आइटम सब खाना बनाए के धरी नी, तुमका बे दीन जाई खाए खातिन। जौन है नईकी जेठानी, तुम्हारी ड्रेस बहुत अच्छी लागी। हे नईकी जेठानी, हमहू कहिया ना कबो कबो पहिरे का दई दीन करियो। ओके, ले लेना। अरे जा भागो मंझलई जीजी, ई का कहतु है? बुढ़िया पहिरे दई अपने घर मा? अरे ई शहर विदेश से आई तौर पहिरे दिया, हमका तुमका थोरे पहिरे दई साड़ी लुगा के अलावा। क्यों नहीं पहन सकती? पहनने में क्या है? क्या बुराई है इन कपड़ों में? अरे नईकी जेठानी, तुम नहीं जनतू का बुराई है हियाँ। हियाँ पहिले आवत हियाँ गली में हियाँ गोबर पाथे जाए के तो कुकुरे नोच लिया है। मारी गुस्सा की मोटकी अबे पानी चाह तक का नहीं पूछिस। पनवारी जी। का है रानी, बता। अरे मैं नहा धो के फ्रेश हो चुकी हूँ, अभी तक तुम्हारे घर से कोई नाश्ता ही नहीं मिला मुझे। हाँ, भूख लगी है। मिली, अब मिली, अपनी मोटकी का आवाज लगाई था, तो अब मिल जाई। क्या अपने मोटकी, अपने मोटकी, मैं भी तो तुम्हारी ही हूँ। इतने मन से सब कुछ बनाए दा है, इतने मन से पूरी रात उठ के तैयारी करेन, हम नहीं जानित रहने ई दिन देखे का मिली आज। लो नाश्ता आ गवा रानी। हले समोसा खाओ, सुबेरन से 4 बजन से उठ के नाश्ता पानी बनाइत रहन, खाओ, अब चाह देत। अरे मोटकी, सुनता हूँ। का सुनी? हमका माफ कर दे। का माफ कर दे जी, जब तुम्हारी कौनो गलती नहीं ना, बिना गलती के बियाह होई गवा, हमार सवती आई गए, तो का माफ कर दे तुमका? हम जानी थे तो हमसे गुस्सा है। नहीं, हम गुस्सा नहीं ना। अरे चलो, मुझे भूख लगी है, मुझे समोसा दो, मैं खाती हूँ। लियो खाओ रानी तुम। अरे बनवारी जी, तुम कहाँ चले? मेरे साथ नाश्ता करो आके। आखिर मैं आई हूँ तुम्हारे गांव में, मैं अकेले बैठ के नाश्ता करूंगी? कर लिया, हमरे पीछे पीछे आवे के जरूरत नहीं ने। उन्हीं के साथे नाश्ता करो, अपनी रानी जी के साथे। हमरे पीछे आवे कौन जरूरत है? ओके मोटका जी। अरे यार, आखिर वो तो हमारी बीबी आही, वही सबसे पहले हैं, तुम तो बाद में हो। का 2 मिनट अब हम बातों नहीं कर सके थे? मैं कहाँ मना कर रही हूँ कि तुम नहीं बात कर सकते हो, लेकिन मैं तुम्हारे घर पे आई हूँ, तुम्हें तो खुद सोचना चाहिए कि क्या मैं अकेले बैठ के समोसे खाऊंगी? नाश्ता पानी कर लो, थोड़ा रेस्ट कर लो, उसके बाद चले जाना अपनी पहली बीवी से बात करने के लिए। मैंने बोला ना कि मेरे साथ नाश्ता करो। ए जी, हमरे पीछे आवे के जरूरत नहीं, जाओ उन्हीं के साथे नाश्ता करो जाए बैठ के। लो, तुम्हारी मोटका देवी ने समोसे बनाए इतने प्यार से, खा तो लो। का खा लई? 2 मिनट बात करा मुहाल होइगा, बात नहीं करे दिहो 2 मिनट। अब बताए रही समोसा खाई लियो। ओफो, बात कर लेना, अब आ गए हो तो बात कर लेना। अरे नईकी जेठानी, ओ नईकी जेठानी। हाँ जी, आप लोग भी आइए, लीजिए समोसे खाइए। अरे आप खाओ, आपके मेहमानी जरूरी, हम कहा ला पूछ आई जाए, कुछ और कमी जस्ती तो नहीं ना? नहीं नहीं नहीं, कोई बात नहीं, मैं इतना हैवी खाती नहीं हूँ, तला भुना। तुम्हें तो पता है मैं कैसी डाइट पे हूँ, देखा नहीं तुमने मेरी शरीर? उन मोटकों की तरह थोड़ी ना हूँ मैं। अरे अरे, कहाँ जा रहे हैं बनवारी जी? मैं आ रहा हूँ अभी, तुम्हारे पास ही थोड़ी ना पल्लू बंधा रहूंगा मैं। अरे राम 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 राम, जेठ जी तो गुस्साइ गए हैं। वो कहाँ जाएंगे मेरे से गुस्सा होके, मैं भी आखिर उनकी पत्नी हूँ। बिल्कुल सही कहे जेठानी जी। अरे जेठानी जी, तुम टेंशन ना लियो, खाए पिए का हियाँ कौनो कमी थोड़े है। हमारी जौन पहले के जेठानी है ना, वे सब बहुत अच्छा अच्छा बनौती खाना। वो तो देख के ही पता चल गया है समोसे जब लाई कि खाने बनाने में बहुत लगता है दिलचस्पी है उनको। अरे पूरे घर का खाना पीना जितना आइटम रहत कुल वही बनौती हैं। अब नईकी जेठानी 4 बजे से आज तैयारी करन जुटी रही है हमारी जेठानिया। अच्छा, अउ का? लगता है बनवारी जी को बहुत प्यार करती हैं वो। अरे प्यार की पूछो ना। हाँ, अब इत्तेफाक से तुम आई गई तो करें का, बाकी प्यार बहुत एक दूसरे में है दोनों जनन का। लेकिन तोहू कहिया बराबर का दर्जा मिली भाई, कौनो हुआँ बिना कागज पत्र एक थोड़े बियाह करेउ है, पक्की पोड़ी से बियाह करेउ है। आपन अधिकार जमावे का है तुमका। और क्या, मैं तो कोर्ट से शादी करी हूँ, ऐसे वैसे कोई शादी थोड़ी करी हूँ। बराबर का हिस्सा रही भाई। लेकिन एक बात हमरे समझ में नहीं आई कि जेठ जी तोहरे लगे रहिहैं रोज कि जौन है पुरानी वाली बीबी के लगे रहिहैं। होइ गए तोहार फर्जी के बात। अरे सासू अम्मा, एमा फर्जी के बात है कौनी? आ जौन कहा सही तो आए कहा। अब जेठ जी के दूधी पत्नी है, तो कहीं के लगे रात में पहुड़िहैं? आखिर बराबर का हिस्सा है भाई दुइ जनन का। मेरे पास रहेंगे और किसके पास रहेंगे? मेरी नई नई शादी हुई है अभी। देख लिहे सासू अम्मा, आ का जौन है कि हमरी मोटका जेठनिया ना चाहिए कि हमरे पास रहें? अतने दिन से वैसे जेठ जी गायब रहे। इका फैसला तो हम करब। आखिर हमरे मोटकी पतोहिया का अधिकार हम थोड़े जाए दियाब ऐसे। अरे ए मोटकी, का हमका पछतावा नहीं ना? आय, बियाह होइगा तो हमका जौन है कि याददाश्त वापस आई है। का करी, हमार कौनो गलती नहीं ना। तो हमका गुस्सा थे, हम तोहसे बहुत प्यार करी थे मोटकी रे। ई जौन भवा एक इत्तेफाक आए रहा सब। हे जी, हम जानी थे जौन भवा इत्तेफाक आए रहा, लेकिन हम कैसे, कैसे हम रहि लई अपनी सवती के सामने खुश? तोहिन बताओ ना, हमारे में कौन गलती रही? सजा तो हमका भुगतक पर रही। का हमार अधिकार अब तुम दई पइहो? आय? उ रानी के ना सुनिहा तो उ नाराज होइहैं, हमरी ना सुनिहा तो हम नाराज होबे। हम कैसे, कैसे सहि लई अपने सामने अपनी सवती का? हे, हमार पूरा विश्वास करो, थोड़े दिन रानी है, इनका हम छोड़ अउबे, कह दे अब रहा अपने हुआँ, जौन है शहर मा, हियाँ कहाँ रहिहैं, फिर हम तुम्हरे साथे खुशी खुशी तोहरे साथे रहब। अच्छा, अगर रानी का तुम छोड़ आइयो, हमरे साथे रहिहे, तो रानी के साथे नाइंसाफी ना होई? आय? ओमा उनके कौन गलती? आय? उनके कौन गलती आखिर? हम अपने खुशी के लिए, अपने स्वार्थ के लिए हम केहू के जौन है खुशी छीनी? आय? उन्हों तो पूरा अधिकार है। अरे तो फिर का करी, दुई जनी रहा और का बताई। इही कमरा में, इही कमरा में रोज एक बेड पा हम पहुड़ित रहेन, एक बेड पा तुम। अब हम अकेले पहुड़बै, हमार बेड सूना रही। ई हमसे बर्दाश्त नहीं होई रहा। कुछ न कुछ तो हल निकारिन जाई, लेकिन हम तुमसे बहुत प्यार करीत मोटका, सही बताई थे। हम ई सब जानबूझ के नहीं करा कुछ, ई सब जौन भवा एक भगवान के मर्जी रही होए, चाहे जौन, अब का बताई हम, इतनी बड़ी गलती हमसे होई गए। बड़की पतोहिया, बनवारी बेटा, दुइ जने बाहर आओ इधर। चलो अम्मा बुलाए रही, देखो काहे खातिर। अब करा बूढ़ा फैसला, आखिर न्याय तो रानी का मिले के चाही, और न्याय जौन है कि मोटका का मिले के चाही। अब फैसला तो कराइन का पारी, नहीं रोज महाभारत होई। तुम दुई जनी टेंशन न लियो, इतना ज्यादा चिंता करे का कौनो जरूरत नहीं ना। हम ऐसा फैसला कर दियाबे ना कि सब कौ राजी रही। का है सासू अम्मा? ए बनवारी जी, मेरे साथ आइए ना, नाश्ता करिए। मैं इतनी सारे समोसे थोड़ी खाऊंगी। तुम खा लियो रानी, हमका नहीं खाएगा। अरे बनवारी बेटवा, अब तो जौन होइगा विधाता का लिखा तौन होइन गवा गलती। अब का नाम है कि भाई रानी कहती हैं कि हमरे साथे रहिहैं, तो का हम अपने मोटकी पतोहिया के साथे नाइंसाफी होए दिया? तो यही खातिर आज से एक फैसला सुनत जाओ। हफ्ता में यहाँ जौन है कि चार दिन रानी कइती रहे, रानी के लगे, और चार दिन रहे मोटका कइती, मोटका के लगे, ठीक है? ना तो मैं रानी के नाराज हुए के दिक्कत ही, ना तो मोटकी पतोहिया का। ठीक है सासू अम्मा। ठीक है अम्मा। ये तो कोई बात नहीं हुई, मतलब मैं इतनी दूर से आई हूँ, मैं अकेले लेटूंगी चार दिन कमरे में? हे रानी, फैसला हम एकदम ठीक करा है, न तो तुमका कहे वाला करा है, न तो अपनी मोटकी पतोहिया का। मैं भी तुम्हारी बहू हूँ सासू मॉम जी, ठीक है ना? वाह वाह सासू अम्मा, का दिमाग लगाए हो, का फैसला करे हो। होई गई खुश तुमन छे, हैं? बहुत मजा लेतु है। बनवारी, अब आज से चार दिन तुम मोटकी पतोहिया के लगे रहो, ठीक है ना? और वही के बाद चार दिन बाद ही अपन रानी के पास। नहीं, मैं अभी अभी आई हूँ, मुझे क्या पता कैसे रहना, कैसे नहीं एडजस्ट करना है। मैं बनवारी जी के साथ रहूंगी। देखो रानी, जौन फैसला है वो एकदम सही है, ठीक है? ए रानी, नाराज ना हुओ, अम्मा ठीक है तो कही रही, बराबर का दोनों जन का दर्जा दिए है, तो जौन है चार दिन तोहरे लगे रहा, चार दिन मोटकी के लगे। हाँ तो ठीक है, मेरी भी सुन लीजिए। चार दिन पहले मेरे पास रहना होगा, उसके बाद चार दिन बाद वाला में वीक में अपनी जो है कि पहली पत्नी के पास तुम्हें जाना होगा। अभी मेरे साथ रहो चार दिन। जब हमारी अम्मा फैसला कर दी तो तुम्हें समझ में नहीं आवत है। अरे तोहरे लगे बाद में रह लिया, इतने दिन से रहन तो है। ए जी, लड़ाई न करो, कोनो बात नहीं, हमका सबर है। जहाँ अतने दिन से सबर करे रहन, जहाँ और सही, चार दिन बाद ही आए हमरे लगे रहे। और एक बात और कान खोल के सुन लिए रानी, तुमका हमरे घर में रहेगा तो ती ढंग के कपड़ा पहिरा कर, ई फटे चिथड़े ना पहिरा कर। हम तो सोचित रहन कि हम पहिर लिया भाई, तब सासू अम्मा तो नहीं के मना कर दीहिन। मैं तो ऐसे ही रहूंगी, मेरी मर्जी। बड़ी बिगड़ैल है लड़की। ला चुप्पे सोई जाई, रात होई गई, कहाँ ले बैठी रहब। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, उदास ना होए, सब तोरे किस्मत में इहै लिखा रहा है। सही कहे सासू अम्मा, इमा हमारी कौन गलती है बताओ ना, बिना गलती के सजा भुगवती रहे ना। कौन मेहरिया होई कि अपने आँखिन का देखे अपनी सवती का स्वीकार करी? का करी अब, इमा हमरे बेटवा कौनो गलती नहीं ना, एक इत्तेफाक साइत आया। अब अगर हम रानी का भगाइत ही घर से तो यह तो अन्याय है। सही कहे सासू अम्मा, अन्याय तो हइये है। आखिर इमा रानिन के कौन गलती है? उ जानबूझ के थोड़े बियाह करिन कि ई शादीशुदा है, उनका का पता रही? चल पतोहिया, सोए जा, सोए जा पतोहिया, फिर चार दिन बाद ही बनवारी बेटवा तोहरे लगे पहुड़ी, आराम से सुख दुख बतलाए लिहो फिर। ठीक है सासू अम्मा, जा तोहूँ सो जा, परेशान ना हुआ। सुबह हो गई पर कोई यहाँ दिखाई नहीं दे रहा अभी तक। मेरा कॉफी पीने का बहुत मन कर रहा है, मैं क्या करूँ, किससे बोलूँ? इस घर में तो ये मोटकी है, खाना बनाती है, इसको आवाज लगाती हूँ। मोटकी, ए मोटकी। ओ अच्छा हुआ तुम आ गई। वो क्या है ना, इस घर में तुम ही तो खाना बनाती हो। मैं सुबह सुबह उठ गई हूँ और मेरी ना आदत है मॉर्निंग में चाय या कॉफी कुछ मिल जाए तो मजा आ जाए। तो मुझे चाय या कॉफी कुछ मिल सकता है? कॉफी वॉफी तो हम ना बना पाई, ना हमें यहाँ है। हाँ, चाह का व्यवस्था हो जाए। तो ठीक है ना, चाय बना दीजिए मेरे लिए और बनवारी जी के लिए एक कप। उनको भी मैं उठाने जा रही हूँ ना, अभी मॉर्निंग हो गई, तो हम दोनों हस्बैंड वाइफ वहीं पे पी लेंगे अपने रूम में। प्लीज चाय बना दीजिए। वो क्या है ना कि मुझे गांव में ऐसे चूल्हे उल्हों पे खाना बनाना या कुछ करना आता नहीं है ना। हाँ, कौनो बात नहीं ना, हम उनका खातिन एक कप आ तोहरी खातिन बनाए देत है। अच्छा, एक बात और कही थे, ई तनके ड्रेस पहिर के ना घूमो घर मा, सबका उहाए जौन है कि नीचे टांगे दिखाती हैं, पूरा बाजुओ नहीं बंद है। थोड़ा तुमका पहिरे के मना नहीं, लेकिन थोड़ा ठीक ढंग के पहिरा करो। तुम मुझे बताओगी, अब सिखाओगी मुझे क्या पहनना है, क्या नहीं पहनना है, हैं? गंवार जैसी तो तुम खुद हो, मुझे सिखाने चली बड़ी आई। रानी, ये ऐसे बात करते हैं लोगों से? हाँ, मत भूलो कि वो मेरी पहले की धर्मपत्नी है, ठीक है ना? तमीज से थोड़ा बात करिए। ओ, तो तुम आए बड़ा तमीज सिखाने, हाँ? मैं भी तुम्हारी बीबी हूँ, ये मत भूलो, ठीक है? ऐसी वैसी बीबी नहीं हूँ, एक डॉक्टर हूँ, पढ़ी लिखी हूँ, तुम्हारी मोटकी बीबी की तरह अनपढ़ गंवार नहीं हूँ। अभी मेरा हाथ उठ जाएगा रानी, वरना तमीज सीख लो। तुम मेरे पे हाथ उठाओगे? एक वो मेरी बीबी है कि आज तक मेरे सामने जबान नहीं खोली। देखो, वो गंवार, अनपढ़ गंवार कुछ नहीं जानती है कैसे रहना चाहिए, कैसे नहीं। पति पत्नी का दर्जा बराबरी का होता है, समझ गए? मेरे को बेवकूफ बनाने चले हो। पहले जाओ, ये ड्रेस चेंज करके दूसरी ड्रेस पहनो, नाइटी ड्रेस पहन के बाहर खड़ी हो। हमारी अभी अम्मा देख लेंगी तो क्या कहेंगी? चलो जाओ यहाँ से। आए बड़े हमको। मैं तो सिर्फ ये कहने आई थी मोटकी से कि मेरे लिए और तुम्हारे लिए दो कप चाय बना दे। नेकी का तो जमाना ही नहीं आजकल। ए जी, जाई रानी के लिए तोहरे लिए चाय बनाई दई। उनका आदत है जानो कहती सुबेरे पिए का। न बोला करा, हमरे घर की मेहमाने की तरह है भाई, केहू आवत तो दुश्मना को मनई चाह पानी पूछत, खाना पानी मेहमानी करत है। ठीक है, बनाई दियो। आदत है रानी का सुबेरे सुबेरे पिए का, ना मिली तो पूरा दिन हमारा दिमाग खराब कर दई। ठीक है जी, परेशान ना हो, अच्छा लड़ाई ना करा करो। हम माफी चाहित, रानी की तरफ से माफी मांगी रहे ना, ये तमीज नहीं हरामखोर के, पढ़ी लिखी है ना, ज्यादा ही शहरीली है। अरे देखो, शहरन में यहाँ रहन सहन चलन सब अलग है, काहे खातिर तुम माफी मांगत हो? अब यहाँ खड़े मत रहो, मेरे साथ चलो मेरे रूम में और बैठ के मेरे साथ चाय पियो, वरना जानती हो मैं क्या कर सकती हूँ। ए जी, जाओ, हमरे पति हमें आगे सही सलामत रहे, हमार मनसेधू, हमरे मनसेधु कुछ हुए के ना चाहिए, बस चाहे भले हमका दूरिन रहे के पड़े। जाओ, चलोगी? हे भगवान, ई तो बहुत तेज तर्राक है। हमें पति का यहाँ कुछ ना हुए के चाहिए, भगवान सही सलामत रहे, हमरे आँखिन के तरे रहे बस। अरे पतोहिया, ए मोटकी पतोहिया, अरे अतनी सुबेरे सुबेरे का होइगा पतोहिया का हमरे? छोटकी, मझली, मझिलाऊ, बनवारी रे, देख वा पतोहिया का होइगा। का होइगा अम्मा? हे बेटवा, दे पतोहिया कैसे बेहोश परी है। अबहिन तो हियाँ से गए ना अम्मा हम। का होइगा बड़कई जिज्जी के? ए बेटवा, डॉक्टर बोला जल्दी, डॉक्टर। हाँ अम्मा, हम डॉक्टर बोलाई थे। मैं खुद एक डॉक्टर हूँ, इसकी कोई जरूरत नहीं है, मैं चेक करती हूँ पहले। सुनिए बनवारी जी, इन्हें हॉस्पिटल ले जाना पड़ेगा, इनको अभी होश नहीं आने वाला है। का कहे रानी, हॉस्पिटल? लेकिन है का इनके? हाँ रानी, है का? बहुत बड़ी प्रॉब्लम है, हॉस्पिटल ले जाना पड़ेगा। ई का बोल रही रानी बेटवा? ये अम्मा, लइ जाए परी हमका। रानी छोटी मोटी डॉक्टर नहीं ना है, ठीक है, बड़ी डॉक्टर है, इनका सब कुछ पता चल जात है नब्ज पकड़ के। ई जहाँ हाथ पकड़ती, इनका सब पता चल जात है। देखिए बनवारी जी, देर मत लगाइए, फटाफट इन्हें किसी अच्छे से हॉस्पिटल में पहुंचाइए और मैं भी चलती हूँ, ठीक है? मैं खुद इनका इलाज करूंगी, देखती हूँ क्या है। ठीक है रानी, चलो लइके चली। का होइगा बड़कई जिज्जी के? ये बेटवा ध्यान न लगा, पैसा चाहे जितने लागे, लइके चला पतोहिया का। पता नहीं हमरे पतोहिया का का भवा का नहीं, ई रानी हॉस्पिटल के अंदर घुसी बतौता नहीं ना आई के। ये बेटवा, बोला ना ई रानी पानी कहिया, बतावे तो आए हमरी पतोहिया का है। अरे सासू अम्मा चेकअप वेकअप कर रही होइहैं, टेम लागत है। वही अपने घर की मेंबर हैं या डॉक्टर हैं, वो खुदे आए के बतइहैं, टेम तो लगत है। लेकिन शुक्र मनाओ सासू अम्मा कि अपने घर के खुदे जौन है तोहरी, मतलब चाहे जौन कहली पतोहिया तो आबे करे नहीं कि पतोहिया, तो रानी खुदे इतनी बड़ी डॉक्टर हैं, कम से कम जौन होई जांच पड़ताल वो सब खुद कर रही हैं। हाँ अम्मा, बहुत बड़ी डॉक्टर हैं, इनके घर मा खुद क्लिनिक बहुत बड़ा खुला है और सब इनके जौन है कि मतलब इनसे नीचे वाले डॉक्टर हैं, सबका सिखाए हैं, सब लोग काम कर रहे हैं, हुआँ क्लिनिक चल रहा दिल्ली में यहाँ। हाँ बेटवा, उ तो है, डॉक्टर तो है। अरे वो देखो, आई है रानी। ए बेटा, का भवा हमारे पतोहिया के? बनवारी जी, यहाँ पे आप आइए, आपसे कोई जरूरी बात करनी है। हाँ रानी, बोलो, सब ठीक तो है? देखिए, सब ठीक नहीं है। जो तुम्हारी पत्नी है, उनकी जो है कि लीवर खराब है। एक लीवर अगर कहीं मिल जाता, कोई डोनेट कर देता, तो समझो उनकी जान बच सकती है, वरना कुछ भी हो सकता है। अरे बाप रे बाप, इतनी बड़ी बीमारी बड़की जिज्जी के। हम तो बड़की जिज्जी के साथ कितना बुरा बुरा व्यवहार करेन, आज बहुत पछताइत है। सही कहे मंझला, हमहू बहुत पछताइत है। बड़कई जिज्जी इतनी अच्छी, आज अपनी गलती का एहसास होइ रहा। भगवान, हमार पंचन के दुआ लागी जाए, हल्दी से हल्दी ठीक होइ जाए। ए रानी, कुछ भी करो, लेकिन हमारी पत्नी के बचाए लियो, उनके बिना हम ना जी पउबे, हम ना जी पउबे उनके बिना। अरे भगवान, ई का होई गवा? अब चाहे जौन करे के पड़े, बस हमार मोटकी बची जाए, उके बिना हमार जिंदगी मुश्किल है, उके बिना हम एक पल ना रहब। अगर हमारे मोटकी कुछ होई गवा, तो हमहू अपन जान दे देब, जान। हाँ बेटी, हमारे मोटकी कहूँ से कुछ भी कतना पैसा लागे, उका बचाए दियो। अरे, आप लोग परेशान मत होइए, मैं बस कॉल कर चुकी हूँ सब जगह, कहीं से भी अगर किडनी का डोनेट मिल जाता है तो मैं जान जरूर बचा लूंगी। हे भगवान, हमारी मोटकिन पतोहिया के साथे इतना दुख काहे, काहे इतना दुख? हमार मोटकी पतोहिया न रहि जाई तो हम का करबै? हमें मोटकी कुछ न हुए, चाहे जितना घर दुआर खेती पाती बेच के हम पैसा लगावे के तैयार है। ए रानी, कहूँ से इंतजाम करो, कैसे डोनेट वोनेट जो कहूँ करे अपन, लेकिन जौन है हमें मोटकी का जान बचाई लियो, बस जान। बनवारी जी, बहुत प्यार करते हो ना मोटकी से? बहुत प्यार करी थे अपनी मोटकी से, बहुत बहुत प्यार करी थे अपनी मोटकी से। हमार मोटकी बच जाए, अगर नहीं कहूँ से मिला था डोनेट वाला तो चाहे हमारी किडनी निकाल के ओके जिंदा करे पड़े, हम भले मर जाई, अपन किडनी हम दान कर दिया रानी, हम भले न रह जाए, लेकिन अपने जीते जी अपनी मोटकी कुछ न होए दिया। बहुत प्यार करते हैं ना बनवारी जी मोटकी से? अपनी जान से भी ज्यादा। और मुझसे? हे रानी, यहाँ कौनो पूछे का वक्त आए? इस समय ई सब सवाल पूछब जरूरी है? बस हमारी मोटकी पतोहिया का जल्द से जल्द ऑपरेशन का तैयारी करो, कहूँ मिल जाए तो, नहीं तो हम अपन किडनी दे दिया। आप परेशान मत होइए, कहीं ना कहीं से कॉल जरूर आएगी। हमने इन्फॉर्म कर दिया है सभी जगह, अपने दिल्ली में भी कर दिया है, ठीक है? अभी मैं जाती हूँ उनका प्रोसेस शुरू करने। हे भगवान, हम बच्चे नहीं जानित रहन कि इतनी बड़ी जौन है बीमारी से जूझ रही। बड़की जिज्जी कबो कबो तो कहती रही कि हमार पेट पिराए लाग, लेकिन हम पंचे हंसी मजाक में समझ लेत रहन, उनका हमेशा गलत ठहराइत रहन कि झूठ बोल रही। हे भगवान, हमें मोटकी पतोहिया कुछ ना हुए के चाहिए, उतना बड़ा घर दुआर सब वही की वजह से अच्छे से चल रहा है। हे सासू अम्मा, टेंशन ना लियो, हमें बड़कई जिज्जी के हमरे कुछ ना होई। हे जेठे जी, टेंशन ना लियो, परेशान ना हो। अब इतनी अच्छी डॉक्टर हैं, रानी है, कौनो न कौनो तो उपाय करबई करिहैं। एक दिन बाद। ए बेटवा, पूरी रात ही ठई बैठे बैठे सब जने जौन है कि बिताए दिन गवा, रानी के बला पूछो आगे का भवा का नहीं। मोटका देवी के घर वाले कौन हैं? हाँ डॉक्टर साहब, हम ही नहीं है ना, लेकिन हमारी जौन है कि दूसरी वाली बीबी रानी, वो खुद डॉक्टर रही हैं, वो जौन है कि खुद डॉक्टर हैं, वो खुद हमारी मोटकी का जौन है कि इलाज कई रही। देखिए, मोटका देवी अब बिल्कुल ठीक है, उनका ऑपरेशन हो गया है, उनको लीवर डोनेट मिल गया है और आप लोग बिल्कुल निश्चिंत रहिए, सब कुछ ठीक ठाक है। लेकिन बस एक ही गड़बड़ी हो गई है। गड़बड़ी? अरे डॉक्टर साहब, ठीक तो होइ गई हमार जौन है मोटकी, अब कौन गड़बड़ी? हाँ डॉक्टर साहब। तुम्हारी जो दूसरी पत्नी थी रानी, वो अब इस दुनिया में नहीं रही, क्योंकि उन्होंने अपनी किडनी डोनेट कर दी है और उन्होंने ही दान किया है, तभी तुम्हारी पहली वाली बीवी की जिंदगी बची है। हे डॉक्टर जी, अगर हम पहिले से जानत होइत कि हमारी जिंदगी रानी बचाइनी है, तो हम ई जिंदगी से मना कर देइत। कम से कम रानी तो ये दुनिया में ही रहती। अब हमारी जिंदगी बचावे के लिए रानी ई दुनिया से चली गई। हम सब सुन लीन डॉक्टर साहब। अरे, तुम क्यों उठ के चली आई? रानी तुम्हें बहुत मानती थी, सब कुछ मेरे को बताया है। तुम्हें एक बड़ी बहन मानती थी, बड़ी बहन जैसा प्यार दिया है तुमने रानी को। तुमने इतना ख्याल रखा है, खाना पीना को पूछा है, इतना दुलार दिया है, इस घर से बहुत प्यार पाई है तुमसे भी, इसलिए रानी ने तुम्हारे लिए आज जो भी कुछ किया है, कह रही थी ये तो बहुत छोटी सी बात है। अच्छा ठीक है, आप अपनी फैमिली के साथ अब घर जा सकती हो। हे जी, एक तरफ खुशी, एक तरफ गम, समझे में नहीं आवत है। हम पज्जे तो सोचित रहन रानी एक ऐसने, ऐसी वैसी लड़की है, लेकिन उनका जौन है कि बहुत अच्छा नेचर रहा, का नहीं सासू अम्मा? और का, हमरी मोटकी पतोहिया का जिंदगी बचावे के लिए अपन जिंदगी कुर्बान कर दिहिस। चलो मोटकऊ, घर चलो, तुम ठीक हो? ए जी, हम ठीक हन, लेकिन हमरे सीने में जौन दिल धड़क रहा, वो रानीन का है जी। इसलिए अब हमहू हन तोहरे साथे, तोहरी रानी हूँ तोहरे साथे। सही कहे मोटकऊ, हम नहीं जानित रहन रानी इतनी बड़ी, जौन है सच्ची, जौन है कि पत्नी निकरी है। एक डॉक्टर होई के अपन पूरा फर्ज निभाइन है, एक डॉक्टर होई के कौनो मरीज के जिंदगी बचाइन है। यही के साथ बहिनी मोरी ये स्टोरी समाप्त हुआ था। आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, कमेंट करके जरूर बताएं। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। और तब तक के लिए बहिनी होरी मिली था नेक्स्ट वीडियो में, नेक्स्ट पार्ट, जौन है स्टोरी में। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।